सासू माँ के बड़ी बहू के नहीं मारे रही है। अरे राम रे राम, हमरे तो डर के नाते अब काव करी, काव करी, काव करी, अब कैसे इनसे बची? एक काम करी, अब इन्हें ही लग के पटक पटक मारी। उ तो कहा नींद में नाहीं सोए रहन, हमार आदत है जैसे बिस्तर पे आई था तैसे आँख मूंद ली था, नाहीं तो आज हम्मे ऐसे खतम कर देती हैं। हे भगवान, अरे मोरी मैया हो, अरे राम रे, अरे मोर मैया रे, कौन मारिस रे? अरे बाप रे बाप, अखिया फोड़ दिहिस रे दादा। अरे माई रे माई, अरे कतहुँ से मारे है रे, अखिया फोड़ दे हमार, लतवा से मारिस रे, बाप रे बाप, अखिया फोड़ दिहिस रे भैया। अरे राम रे राम। डायन, तुहे अपन सास समझत रहन, हैं? तू तो सास नाहीं, डाइन निकलू, डाइन, हैं? सास के रूप में असली सास निकलू, हैं? मानत परी तू, हैं? घर ही में जेठान का मार डारू और केहू के कानो कान खबर नाहीं लागे। अब फिर आए, उहे कारनामा तू हमरे साथे करे आए रहू, हैं? तोहार सास आए सीधी रही, हम बहुत टेढ़ है, ये का जान लियो। आज तो पहली बार कारनामा करी हो, हैं? अब फिर से ना आयु, हाँ। नाहीं तो अबहिन आँख फोरे है, अब की तोहार गोड़ फोड़ब, गोड़ तोड़ब तोहार। हाँ, एका जान लिहू, तू बहुत चटर पटर जीभ चलावत हू, उतना सीधी सास रही तो ओका मार दिहू, ओहे मेर हमहू जानत हू, हाँ? ओहे मेर जानत हू तू। आज तो तू पहला दाईं कोशिश की हुई,